अबे ना मिल पाए, कल सवेरे 9 बजे आवत जाए, ठीक है? हम पुलिस बोलउबे अब भाई। अरे तो भाई, पुलिसो सरकार एक होत है, पुलिस कुछ नहीं बोले हमें से के। भैया देखा, भियान 9 बजे करेक्ट आउब, हमका से खाद चाही। पुरनिया मनई कहे रहे ना कि खेती करा आगा बागा, जवन होइ जाए उहई राजा। हमहू लालच के मारी ने उर्दी, भिंडी, जोन्हरी कुल एक्के में बोइ दिहे, लेकिन कौनो चीज बढ़िया से ना भई, झउआ पे खाली घास बाटई। छिनारी के जान ला कि खाद पानी महंग भवा बाटे। यूरिया मिलत बाटे। का भैया, तू के हया? अरे हम यूरिया वाले ही, लंगड़ा आमे के पेड़ के तरे ना यूरिया मिलत है, आउ ले लिहू टाइम से, और केहू के हल्ला न मचाऊ। हाँ भैया, हम केहू के हल्ला उल्ला ना मचाउब। वैसे भी यूरिया कतौ मिलत नाई बाटे। जानता है, एक दिन समितिये पे गई रहे ना, लाइन लगाए रहे, जब भैया हमार नंबर I, पता चला कि यूरिया खतम होइ गवा। हाँ, और का, यूरिया भी पूरा महामारी होइ बाटे, केहू के मिलत नाई है। अगर तोहका चाही, टाइम से आई जाऊ, हाँ? अरे भैया, काहे नहीं आउब टाइम से? और केहू के हल्ला ना मचाऊ। अरे भैया, हमका कौन गर्ज लाग बा कि हम हल्ला मचाई के आई? अच्छा, ठीक, हम चलते हैं। ठीक बाटे, वहीं अपने गउँवा में ना पेड़वा के तरा। हाँ, हाँ, हाँ। चला ठीक बा बचवा, बड़ा निक किहा, बताई दिहा। जा भैया, यूरिया ले पक्का डाल देब तो हमारी जोन्हरी जवन बा ना, मोटाई जाए। यूरिया मिलत बा। यूरिया मिलत है? जाए जल्दी से लाई ले यूरिया। अरे हे सुनबू, एका जौनी जगह डारे के वहीं डाल दिया, तब जाला यूरिया। अरे भैया, हम सोचे मार डरवा आटे। डरवा है। और एक बात सुन ल्या, तू पहिले इंसान हो जौन तोहका बतावत बाटी, केहू दूसरे के बताऊ ना कि यूरिया मिलत है यहाँ। चला ठीक बा भैया, हम जल्दी से लइके आवत है। जानता है, यूरिया बरे हमार खेतवा ना एकदम कड़कड़ान झुरान बाटे। हाँ, तो कहाँ जाबू ले? कहाँ जाबू ले? अरे, जहाँ तू बोलउबो, वहीं जाबई। हाँ, तो लंगड़ा आमे के पेड़ के तरे यूरिया मिलत है। लंगड़ा आमे के पेड़ के तरे? हाँ। ठीक बा भैया, हम तुरंत ही आवत है। केहू के हल्ला ना मचाऊ। हम केहू के हल्ला ना मचाउब, बस दू चार गाँव कहा बस। अरे, अगर बताए देबू ना, तू खुदे नहीं पाबू यूरिया, इतना भीड़ मच जाए। चला ठीक है, हम बोरिया लेके और पैसा लेके आवत है। हाँ। का सितारा भौजी, कहाँ जात हो? अरे बहिनी, जात रहे हॉस्पिटल में, हमरे भाई के लड़किया हवे ना, पेड़े पर से गिर गया, ओकर गोड़ टूट गया, वही देखे जात रहे। अरे पेड़े पे काउ करत रहन, जौन गिरन उनकर गोड़ टूट गया? अरे पेड़े पे मूतत रहा चढ़ के। पेड़े पे चढ़ के मूतत रहन? हाँ। हाँ, तो मूते यहाँ गए तो गोड़ हाथ तो टूटबई करे। अरे बहिनी, तोहका का बताई, ओकर बचपन के आदत पड़ गयो अब ना, जब तक पेड़े पे चढ़त ना तब तक मूती नहीं आई पाउते। होत है केहू के वैसन होत ही जानू। हाँ, लेकिन तू कहाँ जात हू लकलकान? हम? हाँ। हमार भैंस तोराइ ले है ना, ताले में चली गई बाटे, हो जाते हाँकइ बरे ओका। अच्छा ठीक बा, जा हाँकि आवा, हम चली देख ले। हाँ, ठीक बा, जा। हाँ। अरे रतिया अन्हारिया में रहली ना अजोरिया, कैसे धराई गइल निरहू, गइल का हो डगरिया भुलाई, कैसे कुटाई गइल निरहू। का हो, आई गया? हाँ साहेब, आई गए। अब पूरा गाँव में हल्ला मचा दिन बाटी, अब सब गाँव वाले अउते होइहीं। अब पूछा का करे मारे है? का करे मारा है? तोहका ना हम तीन गाँव हल्ला मचावे के कह रहे, बस तू एक के गाँव हल्ला मचाए के आया? अरे एक गाँव में इतना मनई है ना, तहार पूरी खाद लूट लेइहीं। अरे ससुर, कौन हमका से खाद देइ बा? यूरिया कहाँ मिलती है? अरे चुप रहा, चुप रहा, साहेब बैठे हैं, लाइन में लगी रहा, अब भाई साहेब बताई कहाँ मिलता है। कहो हे बहिनी हे, तोहार तो भैंस छोड़ा रहे, तू तो जात रहो भैंस बान्है। अरे तू हो जात रहो नइहरे, तोहरे हियाँ तक एकर गोड़ हाथ टूट गया रहन है। चला झूठ जिन बोला करे। हाँ, सीधे सीधे बताई देहो तू कि आवत ही हमहू यूरिया ले बरे। कहे नाही, हमरे हियाँ गोड़ टूट गया, हो जाते देखे बिना पेड़ पर से गिर गया रहे। हाँ, ओकर गोड़ सही टूटा बाटे, उ तो रास्ता में जवन है ना, एक जने बताई देन, हिक मारी चली आए, वहीं से लौट के गए ना। खदिया कहाँ मिलत बाटे? चुप रहा जा, चुप रहा। अन्ना से हल्ला मचाए हाथ गऊ। ई बतावा। हाँ साहेब। तोहका हम सिर्फ कहे रहे, एक जने के बताया, ज्यादा मनई जिन बताया। हमका लागत गया तो पूरा गाँव हल्ला कर दिया, इतना भीड़ होइ गई, अब हम कहाँ से यूरिया देब? अरे नाही साहेब, हम एक जने के बताए रहे। ई बतावा। हाँ। एक केका बताए रहेन? अरे साहेब, हमका बताए रहेन। और तोका? हमहू बताए रहेन। और तोका? हमहू बताए रहेन। अरे ससुर, तू कई जने बताई दी है? तोहें तो कह रहे एक एक मनई के बताया, जहाँ भीड़ लाग रहे वहाँ जिन बताया, ऐसे एक एक जने दिखाई ने तब बताए हैं। मतलब सबके अकेल अकेल बताए गया है ना? हाँ। शाबाश, शाबाश, गुड, बहुत बढ़िया काम। साहेब, प्रमोशन हमार कब होए? अरे, तोहार प्रमोशन जल्दी हो जाए, ठीक बा? हाँ। काहे, पुलिस में यहाँ का प्रमोशन होए? अरे, इहूँ प्रमोशन होते खाद विभाग में। खाद विभाग, यूरिया विभाग, डाई विभाग, छिड़काई विभाग, कुल विभाग होता है। पोटाश विभाग। हाँ। अच्छा, वो सब छोड़ा। हाँ। ई बतावा, कै रुपये बोरी देता है? हम रुपये बोरी ना देते, ठीक बा? तब सैकड़ा? अरे चुप रहबू, पहले यहाँ फ्री मिले, फ्री में। बात सुनबू पहले। ई जानता हूँ, भारत सरकार के योजना आए बा किसान के लिए, जानता हूँ? फ्री यूरिया डाई है। का साहब, फ्री में? हाँ, किसान बेचारे परेशान रहत हैं, हर बार धक्का खात हैं, सोसाइटी में जाके लाइन लगावत हैं, पैसो देत हैं, तबो नहीं पउते हैं। हे, दूसरा नंबर पर हम रहे। हे साहब, हमका 10 बोरी। अगर धक्का मुक्की करत जाबा ना, केहू के एको बोरी न मिले, मार के भगाई दे। साहब, देखा, सबसे पहले हम आराम से खड़ी है ना। हे, ई पीछे जोन है ने, बहुत तेज, ये इधर उधर। देखा, मोटका के कई बिस्सा खेत बाटे, इनका जिंदा समझ। अरे हटा, के से कई बिस्सा हो, चाहे ढेर को होई, चाहे रच को होई। लाइन में हो, चल लाइन में। पैदा हो देर ना, खाद आने चली आई। चल लाइन में। कई साल का है? अरे, हम 17 साल के। ठीक है, ये बतावा, तोहरे नाम के बिया खेत बा? हमरे नाम नाहीं साहब, हमरे बुढ़ऊ के नाम बा खेती जोन है, और 10-12 बीघा हमरे हियाँ खेती बा। अरे तो भाई, जब तोहरे नाम खेती नाहीं बा, तू का आई गऊ खाद आने? जा अपने बुढ़ऊ के भेजो, उनके नाम पर खेत बा। हमरे बुढ़ऊ आवे लाए नाहीं बाटेन। अच्छा, तोहरे बुढ़ऊ आवे लाए नाहीं है? नाहीं, उनकरे कैंसर भवा बा, वहीं खटिया में चफना बाटेन, जाना, उठत बैठत कुछ ना है, खाना दाना पानी हम सब लइ जा खियावत पियावत है। और तोहरे के बीघा खेत बा? अरे साहब, इतना हमका नाहीं पता कै बीघा खेत बाटे, उहो हमरे बुढ़ऊ के नामे बाटे। जब हमरे नामे होए तब तो पता चले। अच्छा, आप समझ गए। हाँ। ये सब आइन अपने ससुर के संती खाद आने, और तोहरे ससुर के? पगलाई गया का, हमार शादी बियाह नाहीं भवा बाटे। साहेब, ये अपने बापे के संती आने आई बा। और तोहार बियाह नाहीं भवा? नहीं। अच्छा, हम सोचे तुहूँ अपने ससुर के संती आई हउ आने। एक काम करा, अपन नाम बतावा। हमार नाम? हाँ। कविता। कविता। हाँ। और तोहरे मनसेधू के नाम? चफनू। चफनू केकर नाम है? हमरे ससुर के। अरे तो भैया, तोहार जौन ससुर हैं, तोहार मनसेधू है ना? नाही, बुढ़ऊ। हाँ, तो अपने मनसेधू के नाम बतावा। हमारे बुढ़ऊ के नाम पंकज। पंकज। कै बोरी चाही? हमें 12। 12 बोरी? हाँ। जानता है गऊ? हाँ। 600 रुपया लावा दा। 600? हाँ। आय, अबहिं के एको रुपया नाहीं लागत है, सरकारी तरफ से फ्री बा। अरे तो भैया, खदिया फ्री है, ठीक बा, सरकार के तरफ से किसान के लिए खाद फ्री है, यूरिया एको रुपया न लागे, लेकिन बोरिया पीछे 50 रुपया जानता हूँ, रजिस्ट्रेशन फीस है। 12 बोरी लेबू, 600 रुपया होए, लाओ दा। 12 बोरी 600 रुपया? हाँ। तो भैया, दे खोज दे, ना चला निकरा। कुछ कम बेसी न होए साहब? तू भाग, हटा। अरे, जल्दी करो, उतना भीड़ लागा है साहब, पीछे। साहब, देत ही, रुक जा। हे, पीछे रहा। मरी जात यहाँ एकदम, पहले हमका नहीं दे देत यहाँ पैसा कहू। चाहे बोरा उठाए पावे चाहे ना, लेकिन कूदी यहीं सबसे आगे लग जाए हमार बदे। परिया आवे देबू। ए, बहुत ज्यादा जिन बोलो, जो है कि एक दिन मैं मार के गिराई दे। लड़ाई झगड़ा जिन करे भाई, हम सबको भगा दे, ठीक बा? साहब, हमार पैसो देला, हमार नंबर नोट करे, हाँ? हाँ, कई दा लिखाबू ना, मोबे बोलू तो। फोन नंबर वो लेबा? रुक जा, आधार नंबर बतावा। आधार नंबर? हाँ। साहब, हमार आधार नंबर याद ना आइबा। चला ठीक बा, अब यहाँ अपन आधार कार्ड ले आओ, ठीक बा, जब खाद आने आओ। ना, पीछे खड़ी, पीछे। ए साहब जी, एक सवाल और रहा। हाँ। क्रीमो बेचत है? अरे भैया, ये ब्यूटी पार्लर ना हो, क्रीम बेचब, ये सिर्फ खाद मिले, बस खाद। चला ठीक बाटे। हाँ। पीछे आओ, पीछे, पीछे, पीछे। अच्छा, वन पीस कपड़ा ले आ का? अरे तो भाई, अगर हफ्ता दे वन पीस का हुआ रे। अरे, शर्ट ड्रेस। तो आज दे लेता ये ना, नहीं। ये जानता हूँ, हमसे सिर्फ खाद देई तो सरकार की ओर से, ये ब्यूटी पार्लर और कपड़ा दुकान न हो, ठीक बा? ठीक है। आज गऊ क्रीम और कपड़ा आना है। अरे साहब, इनका सब बकवास जिन सुना, हमारा नाम लिखा है। ए साहब, इनकर मेहंदी देखा कितना चढ़ी बा, करिया करिया। देखा। अरे तो का हमार मेहरारू इनकर मेहंदी देखब? नाही साहब, इतना मेहंदी बहुत कम मेहरारून के चढ़त है। तू नाम बतावा अपन। हमार नाम सितारा देवी। सितारा। और अपने जौन है ससुर के नाम बतावा। राम लखन। राम लखन, राम लखन तोहार के हन? अरे हमार ससुर हन। ससुर हन। हम तो सोचिए का मनसेधु है। मनसेधु के नाम राम लवट है। अच्छा। हाँ। चला ठीक, के बोरी चाही? हमका 200 बोरी चाही। अरे 200 बोरी चबाबू का? नाही, रख लेब जइये गेहूं, धान, अजड़ी बजड़ी, पियरा सरसम कुल में डारब। साहेब, हाँ। ये हिसाबे कंपनी में घाटा लग जाए, जौन आज ट्रक आए, पूरा ट्रक के बोरी नहीं खींच चली जाए। अरे तहार कवन घाटा लागे, घाटा लागे सरकार के ना, तू सबे तो खाली फार्म भरत है। ऐसे ना आए तो जाते खाद। अरे तू चुप मारे रहा साहेब, लिखे तो है ना, लिखे साहेब तू। अरे हम भैया कहा थे 200 बोरी, तू का करबू, दुकान खोलबू का? नाही साहेब, दुकान ना खोलबई। तो फिर? हमार बुढ़ऊ कहन जात हूँ साइगर ले लूहू। तो का जितना काम लागे उतना ही ले जा, ठीक बा? अच्छा, ले जाए के छोड़ा, हमार बारी लगावा। घरे रखबू भूसा ना? हाँ। हाँ, तो रखे कि ना बा, जितना काम लागे उतना ही ले। ए साहेब, हाँ। रखे नहीं। हाँ। अब हम समझे, ब्लैक में बेचे, फ्री में ले जाई, उधर 500 के बेची ही। तो दुकान खोले हो का? नहीं भैया, दुकान उकान ना। करेंगे ना, अरे, अरे, अरे। तोहरे नाम अगर केस कर देब ना, लड़ चली जाबू थाना में, ठीक बा? अगर फालतू ले जाबू, 20 बोरिया से ज्यादा ना मिले। अब 25 ठे कह दे। 25 ठे ना, 20 ठे मिले, ले खोले ना, भागा। अच्छा, 20 ही करा। करी रजिस्ट्रेशन? हाँ, करा। नाम लिखी? हाँ। चला ठीक है, सितारा, तोरे ससुर के नाम राम लखन है। हाँ। कितना? 20 बोरी। हाँ, और इनके मनसेधू के नाम रामलवट। 20 बोरी। तू ना बोला। इनके मनसेधू के नाम तोहका याद बा? कौनो चक्कर ओकर बा का इनके मनसेधू से? नाही साहब जी, आवत जात रहत ही हमरे यहाँ चाय वाय पिए। अरे ना जानता है साहब, कौनो भरोसा ना है, रोज हमरे घर के पिछवारे रहत ही। ए, ज्यादा जिन बोलू। देखा। ज्यादा ढेर के जिन बोला, बताई देता ही। उल्टा सीधा। अरे राम रे, साहब देख ले का। पहले चुप रहा, चुप रहा। इनकर मतलब तोहार मनसेधू, हाँ। इनके यहाँ चाय पिए रोज जात हैं। हाँ। अब ये तोहरे पिछवारे रोज चक्कर मारत हैं। हाँ। अब तू समझ ले का हुआ है। साहेब, हाँ। ये आवत होई पिछवारे चीनी दे। ओका कुल छोड़ा, ना जाने, तोहार लिख ले, पैसे दे। 1200। अरे ससुर, 1200 ना है। 20 पंचे 1200। 20 पंचे 1200। अरे। हाँ, हाँ। ला, ला, ला साहेब, ला। 1200। 20 पंचे 1200। 1200। तोहार जमा, तू पीछे खड़ी हो। जा पीछे जा। पीछे खड़ा। तेरा नाम बताओ। अरे हमार नाम है जहरा। जहरा। तोर पति के नाम? पगलाई गया का एकदम से? मनसेधू के नाम? अरे बपवा के नाम बताइ दे झट से। तोरे बाप, पति, मनसेधू, सास, ससुर जौन हो, बताओ जल्दी। हमरे पापा के नाम है चबोकन। चबोकन। कै बोरी चाही? 20 बोरी। 20 बोरी। 20 बोरी लिख दे, चल। पैसे दे। 25 टका भुला गए रहे। 25 ना हो, 20 आखिरी है, 20 ज्यादा ना मिले। भैया, तुहिन से गांव किसान ना हो, पूरा गांव सब किसान हैं, ठीक बा? एक ट्रक आवत है एक दिन में, तो पूरा गांव के पूर्ति करे के रहत है। अरे, सबसे ज्यादा खेत ना हमरे बटबो करे से। अरे, बढ़िया है। बड़की तू जमींदार भाई ना हो। पैसा दा, ढेर के सेखराना, पैसा दा। हे, 20 पंचे कितना? 1800? हाँ, हाँ, 1800। बाप मांगे गली गली, बिटिया के नाम संपर्क हे साहेब, हे। हाँ। हमर से सबे से 20 बोरी के तू 1200 लिए, कैसे इनसे जो ना 1000 रुपये होए? 1800, सुनू ना क्या? अच्छा, अच्छा। ज्यादा जानकार बनता हूँ, तू से लेके 1800। अरे, तो लेकिन 50 के नोट ले हैं। ए, 1800 दे। पैसे ना ले आई है। पैसे ना ले जा, भागा। ना, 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 ना। भैया, दूसर जने आवा, दूसर जने। ए। भैया, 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 ला, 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 पैसे ला। 1800 दे। गिन ली है। चला, ठीक बा। 100 रुपया लाओ। अरे, काहे 100 रुपया दे? दूसर जने आवा। नहीं, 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 नहीं। ई बतावा। हाँ। तोहरे से के के बीघा खेत बा, कुल बताओ जल्दी। अरे साहब, हम तो बतौबे कि हम 12 बीघा। तू बतावा कितना है? साहेब, हमहू बताई देहे ना कि वे बुढ़ऊ के नामे बा, हमका नाई पता, जब हमरे नामे होए तब हम याद कई लेबई। और तोहरे बुढ़ऊ के नाम बा? हमका नाई पता बा। साहेब, हाँ। इनके पति के नाम भोए लागत खेत। हाँ? मतलब दुनिया जन बकचोदिया का एकदम से। हम ई कुल ना जानित, हमका जब बतावत जाबो क्लियर कितना खेत बा, वही हिसाब से खाद मिले, ठीक बा? हमरो वही होए 21 बीघा। साहब, हिसाब और किताब जिन करा जाना, साहेब। जे जै जै बोरी मांगे बताइते बोरी दिया। साहेब, हाँ। खाद ऐसे जिंदा। हाँ। अब चला इनका से खेत देखा, ओकरे बाद खाद देवा जाए। और का भाई, अगर हम तोका से बिना देखे ऐसे दे देब खाद ना, तो बिहान सरकार हमसे ब्यौरा मांगे, तो हम कहाँ से बताओ, ब्यौरा बताउब? हाँ, तो पहले देख ले होता का, पहले पैसो ही भरवाई ली है। अरे तो भाई, पैसा भरवा ले, रजिस्ट्रेशन कई ले, कुल लिखा पढ़ी होगी बा। अब तोहार से खेत देख के फाइनल मोहर से लगाई दे। अगर खेत कम रहे, खाद कम देब त पैसा वापस कई दी है। अरे भाई, चला अपन अपन खेत दिखाओ जाओ, वही हिसाब से तोका से मिले खाद। नहीं, नहीं, पहले हमार बात सुना। हाँ। देखा साहब, अगर तोका खेत देखे का, पहले हमार से के पैसा दे दे, हाँ। खेत देख ला, अगर तोहे ठीक लागे तो जो नहीं हमार पैसा तोका फिर दे देबो वापस, और तू हमें खाद दे दे। हाँ। तोरे तिनहा जने के ऊपर हमका शंका बा, हमका ऐसे लगा तोरे से के एको बीघा खेत नाहीं ना, तो से खाद ले जाए के साहेब, ब्लैक में बेचत है। तोहका ऐसे विश्वास ना हो, चला पहले तू हमार खेत देख ले। चला दिखावा। आवा। चला, हे। नहीं, हम अपन खेत ना देखाओ। खेत ना देखाबू? नहीं। तो खाद ना मिले। हमार पैसा दा। पैसा ना वापस होए। अरे भैया, ऐसे कैसे ना वापस करबा? ए, हमसे ही बात करा, कौन सबूत बा पैसे दियो है? बोलाए प्रधान के। कौन प्रधान नहीं बोरी? जेके बोला के बोलाई ले। रुक जा, रुक जा। भौजी, ऐसे तोरो साथ हब्बे करही। रुक जा, खतौनी ले है हो? खतौनी बा? नहीं। ई का होत है? मतलब तोरे कई बीघा खेत बा, मन पूरा लिखे पड़ी रहे है। खतौनी बा? खतौनी का होत है? अरे वही हाल, बनरे के आगे रोवई, आपन दीदा खोवई। साहेब, तोहका कहते चला, तू हमार खेत देख ला, तोहका विश्वास हो जाए। हाँ, इनकर खेत देखा, हम अपने ससुर से पूछिया ते खतौनी का होत है। हे, चल, तू खेत दिखाओ बा। हम आपन खेत ना दिखाओ। तुम यहीं रहा। हे, चला, तू दिखावा। आवा साहेब। पैसा दे जा। पैसा ना मिले। आवा साहेब, हे देखा ता जवन धान लाग बा, ई कुल अपना ही खेत है। मतलब ई तोहार है? हाँ, ई हमारा ही है। और कहाँ बा? और साहब, जवन हऊ बाकी देखात बाटे, वह देखा, देखात बा कि नहीं? देखात है। हाँ, उहे हमार बहुत ही खेत बा, उर्दी, मसूरी, चना, कुल वही बोआ बा, जोन्हरी ओन्हरी। अच्छा। हाँ साहेब, चला हूँ देख ला। अरे भाई, बड़ी दूर जानता हूँ, हम ना जाई पाउब। हाँ। ए, तू जा इनकर खेत बढ़िया से देख लियो, वेरीफाई के लिए फिर आया, ठीक बा? ठीक बा साहेब। इनका लिया जा। चला। चला। अरे, तो कुर्सी धरबा कि लेके चलबा? ना, हम कुर्सी लेके चल, हमरे घाम लागत बाटे। तो साहेब बैठी ना? तो साहेब खड़ा रही। खड़ा रहबा साहेब तू? जानत हो कुर्सी का करे रखत बा? हाँ। हमसे और जगह करे खाद बेचे ने, हाँ। सारे कुर्सी चुराए ले रहन। यही खातिर ना हमेशा अब जहाँ रहित हमसे ना लगे लेहे रहित है। साहब, हमारा गाँव में बहुत चोर बाटेन। हाँ। चला। लेकिन तू शरीफ दिखात हू। आवा भैया। जा, देख का आया, हाँ? हाँ, ठीक साहब। हाँ, हाँ, जा, जा। चला, ठीक है, बढ़िया से देख का आया, बताया, हाँ। ठीक बा, जा। ए, साहब जी, साहब जी। हाँ। हे, ई कुल हमार खेत है, हियाँ से लेके पूरा हुआँ तक के हमरा है, और फिर हुआँ से लेके पूरा हुआँ तक के हमारा है। ई तोहार खेत है? हाँ, साहब जी। तोका अच्छे से याद बा ना? हाँ, अच्छे से याद बा, हमरे खेते आए। ई तोहरे ही है? हाँ। और कहाँ बा? और उधर पूरा हुआँ से हुआँ तक। साहब, इनका अपन पूरा खेत दिखाई भाई। अच्छा, तू हमका ई बतावा, हाँ? ई खेतवा तू कहत हऊ हमार है, ई कहत हन हमार है, पहले दोनों जने डिसाइड कर केकर है, वहीं खाद मिले। तोहरे ही है ना, हमरा ही है, खाली झूठ बोले बा। तोहका बताई दे, खाऊ बगलिया वाला हमार खेत है ना। जानता है साहेब, हाँ। ए घरे में से बहरे ना निकलतीन, हाँ। तो ये जान ना पावत हन कि कवन हमार खेत है, कवन इनकर खेत है। तो हमार खेत ये है, और जौन हऊ बगलिया देखत है, ऊ इनकर खेत है साहेब। अच्छा। हाँ, हाँ, वही है। मतलब, नई नई दुल्हन है, बहरे न जात होइहैं। हाँ, ये ना निकलतीन। कौनो बात ना है। हाँ। ठीक है, गलती इंसान से होत रहत है। हाँ, हाँ, साहेब। बगल वाला तोहरा है ना? हाँ, साहब। ठीक है, चला जा। साहब, अब कुल होइ गयो ना, हाँ। लेना देना, लिखा पढ़ी। हाँ, कुल होई तो ओकर से अब खाद मिले। तो साहब, मिले? तू सब जा, जा अपने अपने घरे, ठीक बा? अब है जैसे 4 बजे शाम के, हाँ। तब आवत जाया, ट्रक आ जाए, वहीं रोड पे खड़ी होए, आई, आई अपन 20-20 बोरिया खाद ले ले जाया। अबे ट्रक ना आई बा? दिखाए न तोरे अखिए से। अरे साहेब, सुबेरे से लाइन अखिए से लगाए फाड़ ले, अखिए से फाड़, चारों ओर देखा, कत्तो ट्रक दिखात बा। सुबेरे से लाइन लगाए लगाए दोपहर होइ गयो, अबे 4 बजे फिर से आवे के पड़े। हाँ, 4 बजे ट्रक आ जा। चला बहिनी, आवा। जा, जा, चला। जा। ए, आवा। कहो, ई बताओ, कई बोरी मंगाई ले, जौन हो जाए पूरा गाँव? साहेब, पूरा पार 500 बोरी मंगाई ले। खदिये दा, बारिश होइ गई बाटे, खाद छीटे के बा। हाँ, तो रुक जा, बोला ना, तू अपन खेत दिखाऊ? नहीं। हाँ, जे खेत दिखाए, ओका पहले मिले, तो ओका बाद में। पीछे हाँ, तो पैसे दे ही ना। हाँ, पीछे हो। साहेब, ये अपन खेत ना देखा है, खाद हमका दे दे, 4 बज गए, बहुत लेट होत बाटे। हाँ, टेंशन नहीं ले, तो ओका सब पहले मिले, ठीक बा? हाँ। हे साहब। हाँ। हमरे बुढ़ऊ के जान निकले वाली है, जल्दी से खाद दे लेके चली जाई, नाहीं तो जानता, अगर हमरे इहाँ तेरही उरही पड़ जाए तो हम आई ना पाउब। अरे तो का करबू, खदिया अपने बुढ़ऊ खियाबू का, उनकर जान निकले वाली है? खियाउब ना, अपने घरा लेके रख लेब ना, नाहीं तो मर जाई, बहुत काम फैल जाए। एक काम करा, तू हमार बात ध्यान से सुनो, ठीक बा? तो कैसे खाद आज न मिल पाए, खाद अब कल मिले। उ काहे? अरे भैया, खाद जौन इंडिया के सरकार है ना, उ बाहर देश भेज देस, बाहर देश। इंडिया में तोहरे अड़तई ना बा, बाहर देश भेजत है, हैजा गाड़ू। अरे तो हम जिम्मेदार है, हमसे ना बोला जा, सरकार से कहा। जिम्मेदार तू है ये, यहाँ हमार सबके नाम हियाँ लिखवाया, रजिस्टर करवाया, पैसा लेहा तो जिम्मेदार तोहर बाबू बनिही। अरे भैया, हमरे हाथे में ना बा, सरकार जवन करे हमसे वही करब, ठीक बा? अगर तोका से सरकार के खिलाफ कुछ कहे के है, तो जा हुआँ ब्लॉक पे, चौराहा पे, हुआँ जिला में, दिल्ली में धरना दे, ठीक बा? हाँ, हम सरकार खिलाफ कुछ न करब, हम जौन करे के तोरे खिलाफ करब। हाँ, हमार पैसे दे, हम चल जाई घरे। अरे तो का हम सरकार है जो हमरे खिलाफ करबू? पैसा तू लेहे यहाँ, रजिस्ट्री तू करवाया, सब कुछ तू करवाया, तो हम सब तोहार जिम्मेदार है सरकार के? जब खाद आए तो हम देब, ठीक बा? अपने घर हम रखे ना रहब। साहेब, तू अबले कहा कि 4 बजे मिले। हाँ। अब हमसे 4 बजे आई है, तब कहता भियान मिले। पता लग कहा कि भियानन मिले, हमसे ऐसे कई चक्कर मारब। अरे, हम बात के भैया सरकार से, सरकार का ट्रक भेजत ही, लेकिन हम जब फिर बात के, कहेन आज न मिल पाए, आज वाला स्टॉक जवन है, चला गया विदेश। अरे, तोहार सरकार जे तेल ले, हमार पैसे तो हम जाई घरे। चुप रहा, तू कम बोला, तू ज्यादा ही बोलता हू। हाँ, तो भैया, हमार पैसा दे देना, हम चली जाए सीधा सीधा अपने घरे। अगर तोहार नाम काट देवे, तो ओका खाद कबो न मिले, तोहार खेत वैसे झुराए। हाँ, ठीक, हमार पैसा लावा। हाँ, पैसा न मिले। का पैसा ना मिले? तो पर भैया, झगड़ा ही ना करत ही, ठीक बा? अब पैसा बा ना है, पैसा कुल जमा हो गया सरकार के पास। पैसा जौन है ना, सरकार के लगे चला, तो ठीक बा? हमसे सबसे पूछ के सरकार के लगे पैसा जमा करे हा, पहले हमका सबके सामान दे दिया होता, ओकरे बाद सरकार के लगे पैसा भेजते। अरे भैया, वो नियम है, सिस्टम है, हमसे अपने लगे पैसा ना रखित, जैसे आवत है ओका तुरंत ना सरकार खाता में भेज देत है, फिर वहाँ सरकार ट्रक भेज देत है। का जनी कौन तार से के नियम कानून है, हमरे सबके समझी नहीं आवता, कत्तो कुछ बतउबा, कत्तो कुछ बतउबा। जौन अपने एक यूरिया खाद रही ना, ओका सरकार भेज दे चीन। चीन वाले यूरिया के ना चीनी समझ के रोटी से खात हैं, ठीक है? अरे तो हमसे का करी, खात हैं, हमका से खाद चाही बा। हे साहब जी, हाँ। हमका सबके खेते में जो ना छींटे के ना मिलता है और चीन वाले हुआँ रोटी से चापत हैं। अरे तो भैया, सरकार हुआँ दुगुना दाम चीन से लेत, ठीक बा? तब चीन के यूरिया देत है, समझा करा बात के। हमका पढ़ावा ना ढेर के, हमार पैसा वापस दे, नहीं ही लगते ही लागे खाद लियाई दिया। देखा, अबे ना मिल पाए, कल सवेरे 9 बजे आवत जाए, ठीक बा? हम पुलिस बोलउबे अब्बे। अरे तो भैया, पुलिसो सरकार एक होत है, पुलिस कुछ नहीं बोले हमें से के। भैया देखा, भियान 9 बजे करेक्ट आउब, हमका से खाद चाही, और अगर खाद ना मिले तो जवन तू बाटा ना, तुहिन गरहा गाँव भरे में बयाना बाटई, तोहरे मूड़ी कटाए पहिले जात ही। मिल जाए भैया, 9 बजे मिले, जा, जा। अरे ऐसे कैसे जाए, हमारे पैसे तो ना। 9 बजे तक खाद काल मिल जाए चाही, ठीक है? हाँ। ई हम तार से के भलमनसी आए, और अगर ना मिला 9 बजे के बाद, तब तोहका दुन्नो जने के ना गोठे कुल्हरस काटब, इनका जेल भेजब ना दिख जाए। ना मिले, ना मिले, का करबू, हाँ? अब ले जा। जा, जा, जौन करे कइ लिहू। अबे हम खड़ी यही। एक यार मारी भगावत है, हमार मूड खराब के बा। जा बहिनी, जा, जा, टाइम से आ जाओ, कल मिल जा, जा। चला ठीक है। काहे चला घरे?